ओहो, 9:30 बज गवा। बतावा, इतना लेट होइगा। आज तो ठेकेदार हमका बोलबो करिहें, कहिहें कि इतना लेट काहे आवत है, जल्दी जाई कामे पे। का बताई भइया, हमार मेहरारू हमका इतना मोहात है ना कि वही के चक्कर में हमें लेट होइ जात है। कहूँ कहे, "ई खाई लिया तब जा, ऊ खाई लिया तब जा।" एकदम का बतौबे करी, बहुत ज्यादा मोहात। चली भइया, जल्दी से निकल ली, ना फिर अब्बे कुछ न कुछ हुआ के घटाई रहे। अरे हे झिनकू के बप्पा, हे तनी सुना ता। अब का होई? अरे झिनकू के बप्पा, बेगिया लइ लिया, बेगिया तो भुलाइन जात हया। और हाँ, गरम पानी डिब्बा में भर के धई देहे हई, उहे गरम पानी पिया। हाँ, नाहीं तो ठंडा पानी पी लिया तो फिर तबीयत खराब होइ जाए। रात भर खांसत रहा ढकर ढकर। अच्छा ठीक बा श्रीमती, ठीक बा, हम पी लियब, खाई लियब, सब कई लियब। अब हम जात हई, हमें जाए दिया, लेट होत बा। अब जा तुहूँ आपन काम धंधा कर। कौनो बहुत बढ़िया करम केहे रहन, तबे इतना मोहाए वाली मेहरारू पाए हई। कुछ ना कुछ भुलाइन जात है रोजे। चला गए, अब निधरक होई गए, अब चली घर का काम धंधा कैली। चला घर के सारा काम तो कैली हन, अब इहे हाली हाली झाड़ू वाड़ू लगाए के चिक्कन कैली। काहे से आज हमरे झिनकू के बप्पा के तनख्वाह मिलैया बा, आज पगार मिल जाए तो हमहू आपन कुछ शौक पूरी कैली। चली हाली हाली झाड़ू वाड़ू लगाए के छुट्टी करी, अउते होइहैं। हाँ, जौने आवे तो चली जाई बाजारे उनके साथे। अपने ताई एक ठो फेस पाउडर खरीदब और एक ठो खूब बढ़िया लिपस्टिक। और लड़कन की ताई खाए पिए वाला सामान मंगावे के बाटे। अपन जौन लिए खे तवन जाके लेके आउब। आज तो पगरिया होइन जाए। लिया ले, यही उताइली उताइली में का जानी केका फोनवा आएगा। ई तो जैसे नवा नंबर हुए, देखी उठाई तो के हुए। हेलो। हेलो, हाँ, आप बनवारी जी के घर से बोल रही हैं? हाँ भैया, हाँ, हम उन्हीं के मेहरारू बोलत हई, बतावा का हुए? अच्छा सुनिए, आपके हस्बैंड जी का एक्सीडेंट हो गया है और अब वो इस दुनिया में नहीं है। हम लोग टिकवा चौराहे पर हैं, आप लोग आइए और इनको लेकर जाइए। अरे मोरी मैया, ये का कहत है भैया? हाँ, हम लोग यहीं पर हैं और आधार कार्ड इनके जेब में था, उसी से हम लोग फोन भी किए हैं। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बापा रे, अरे दादा, ये का होइगा? अरे का भा रे बड़की पतैया, का भा? अरे अम्मा, अरे अम्मा, झिनकू का बप्पा ये दुनिया में नाई है। अब एक पवन आई रहा, का जाने किया गए। अरे अम्मा। अरे मोरे माई हो, अरे मोरे बपवा हो, अरे मोरे ललवा हो, अरे मोरे बूढ़ा हो, अरे मोरे मैया हो, अरे मोरे बपवा हो, अब का होई रे मोरे मैया। अरे का भा जीजी, का भा? काहे के रोवत है तोहरे सब जन? का भा अम्मा, तू ही कुछ बतावा, काहे के रोवत है? अरे मोरे मैया रे, अरे छोटकी पतैया, हमार बेटवा नाई ना। अरे मोरे झिनकू के बप्पा। अरे राम हो, ई का कइ दिया? अरे मोरी मैया हो, ई का कइ दिया? आहि रे मोरी मैया रे, हमार बड़का हो। अरे मोरी जीजी हो। अरे मोरे बड़का हो। अरे मोरे रमवा हो। अरे मोरे ललवा हो। अरे मोरे करेजवा हो। अरे माई रोवा ना, हमार भैया चला गए, हमें बहुत तकलीफ बा, लेकिन काव करी, कैसे हम बताई? रोवा ना मलकिन, रोवा ना, समझावा। ना रोवा हो हमार जीजी, ना रोवा। अब तो बड़काऊ चले गए, अब रोए से थोड़ा लौटी अइहैं। अरे मोरे ललवा हो। ना रोवा अम्मा, रोवा ना, तू ही रोए डरावत यहाँ तो बड़की जीजी का समझाबू। ए जीजी ना रोवा, ना रोवा जीजी, ना रोवा दुलहिन, ए दुलहिन, ए हमार बड़की दुलहिन ना रोवा। अरे भगवान जवन कीन तवन नीक नाई कीन, लेकिन काव करी दुलहिन, तोहार दुख हमसे देखे नाई जात बाय। ए माई, चल भैया के लइके आए हई, चला देख लिया मुँहा एक दाईं सब जनी। अरे मोरे ललवा हो, अरे मोरे करेजा हो। अरे मोरी मैया, ई कवन दिना तू देखाया मोरे रमवा। ना रोवा हमार बड़की दुलहिन, ना रोवा। का करबू, भगवान के मर्जी इहे रही त का करबू। हमार करेजवा नाई बरत बा। तू तो अपन आदमी खोए है, हम तो अपन लाल खोए है। 9 महीना उनका सेन पखेन पेटे में लेहे रहन। हमरे ऊपर का बीतत बा, हमसे पूछा। अब तो बड़काऊ चले गए जीजी, रोए गाए कुछ मिले के बाय नाय। चुपाई मारे रहा जीजी, चुपाई मारे रहा। अरे मोरी माई हो, ई का होई गा हमरे पतोहिया का? अरे भैया दौड़िया हो, अरे हमार छोटका भैया कहाँ है? भा रे माई, का होइगा भौजी का? अरे भैया, आज दसन दिन से खाना नाई खाए बा, पानी तक नाई मुँहे में डाए बा, का जानी का होइगा एका, झौरिया गिर परी। अरे भौजी, अब तो भगवान का जवन मर्जी रही तवन कइ दीन, अब काहे के इतना दुख उठावती है? अरे भैया, लई जा गड़िया बैठाए के सुई दवाई कराए लाओ तीन चीज, देखो का होइगा बा हमरे पतोहिया का। अच्छा माई, तै रुआउ ना, चिंता ना करो, लई जाती हम भौजी के डॉक्टर के से देखाए आउब। यह कमजोरी आटे, दिन रात रुआवा करती है, खात पियती है ये ना है, और का होए। चला उठा भौजी, चला ले चली डॉक्टर के देखाए आई। अरे भैया, कैसे चली? चले के हिम्मतिया नाई कहती बा। अरे भौजी, चला हम पकड़े हई, दुई पारा कैसे चला, गाड़िया बैठाई लियो। हाँ भैया, लई जा, लई जा, देखाए लाओ डॉक्टर खिया। ओलर जा भौजी, ओलर जा ठीक से, दवाइया खा लेबू, अब आराम होइ जाए। का भा भैया, का बताइन डॉक्टर? अरे माई, कुछ ना है, भैया के जब से यस भवा तब से 10-12 दिन से ये कुछ खाए पिए ना है, वह कमजोरी आटा इनके दबाए बा। लेकिन माई, तै चिंता ना कर, डॉक्टर लिखि देहे रहे, हम टॉनिक वानिक लाए देहे ही भौजी का, दवाई लाए देहे ही। और डॉक्टर कहे हैं कि तिनची इनका बढ़िया बढ़िया चीज खवाया, तब इनके कमजोरी दूर होइ जाए। तो माई, अब भौजी ताई सेव, संतरा, अंगूर कुल लाए देहे हई और काजू बादाम लाए देहे हई। इनका दइ दिया कि दिन मा खाए लिया करिहे संझा सवेरे। अच्छा ठीक बा भैया, भले लाए दिहा, आखिर अपने सब तो इनका अब सहारा हई। अरे माई, तै टेंशन ना ले, अपने रहते हम भौजी कौनो दुख ना होए दियब। ठीक बा भैया। चमेलिया के बप्पा, ए चमेलिया के बप्पा, तनी सुना ता। अच्छा माई, तै भौजी ख्याल रखे और जाए देखी कुछ तै बलावत बा। हाँ भैया, हम हियाँ हई, जा तू। आज हमार देवर इतना बढ़िया ना होते तो हमारे सबके देखभाल के करत, हमारे एक ठो लड़िका के देखत? का बा मलकिन, केथू तै बलाई हो? ई बतावा हैया काटू, दवाइया त ला आया, मान लिया ठीक है किहा, और काजुइया बदमवा तू केथुक ताई लेके आए, एक टोकरी फला केथुक ताई लेके आए? अबहीं कम मोटी है तोहार भौजी, और काजू बादाम खवाए खवाए और मोटवइया है। अरे भौजी बहुत कमजोरी है के बाद देखत ही ना है, झौरिया झौरिया गिर पड़त ही। डॉक्टर कहिन ही तब लेके आयन है। ज्यादा हमरे सामने बोले ना, बताइ दियत है। देखत ही ना है, रोत रोत भौजी केतना दुबराइ गई, एकदम हड्डी हड्डी देखात ही भी आए। केतना टेंशन बा बेचारा के, ओका हमहीं जान सकी थी। हाँ, हाँ, छिन्नी गाड़ू, उनका मनसेधू गवा है, तो उन्हीं खाली टेंशन बा। अब बूढ़ा के बेटवा कहाँ है, बूढ़ा के नाई टेंशन बा। हमार जेठऊ तो चला गए, हमें नाई टेंशन बा। तोहार भाई चला गए, तुहे नाई टेंशन बा। उछिन्नी गाड़ू, लाए है भौजाई के काजू बादाम खवावे। कान खोल के सुन लिया, आज तो लाए दिहा, लेकिन आइंदा आवे के नाई चाही घर में काजू बादाम और छोहरक्का मुनक्का, फल फ्रूट। फिर जान लिहा तोहार भलमनसी बाय नाई। अरे जाए दे रे चमेलिया के माई, भगवान वैसे उनके ऊपर दुख डारे हैं, वही में तहु दुख दियत है। उछिन्नी गाड़ू, हमारे ऊपर कहियो काजू बादाम लइके आया है, हाँ? कि आज अपने भौजाइये के महान है? कान खोल के सुन लिहा, आज के बाद अगर कुछ लइके आया तब ठिकाए ना। जा महाराज, ना लाउब, बस। हाँ बस, छिन्नी गाड़ू काजू बादाम खवाई है, वही कम मोटी है और मोटवाइया है। धन्य हो भगवान, यस मेहरारू केहू के ना मिले। मेहरारू है के मेहरारू के दुख नाय समझती बा। गए हैया काटू, का जानी कहाँ। बुढ़िया नाय देखाती बा। का बताई बहिनी, इन्हीं सबके चक्कर में ढेर दिन से रीली नाय बनाए है, हमार चैनलवा बैठे चला जात बा। बुढ़िया नाय ना, औरो केहू नाय देखात बा, लावा चार छह रील बनाई ली हाली हाली। हाँ बहिनी, अब नाई होतिन त कहतिन कि यह देखा दुख पारा बाटे, त इनके गौनई सूझी बा। अच्छा बा, बुढ़िया चली गए खेते, अब उनहु का जानी कहाँ चला गए, लावा रीलिया बनाई ली चार छह ठो। काली साड़ी लई दा बलमू, कमर में छिपी जाए, कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए। काली साड़ी लई दा बलमू, कमर में छिपी जाए हो, काली साड़ी लई दा। अरे मोरी माई रे, बुढ़िया कहवाए के खड़ी होई गई। का हो छुलाछन, हियाँ दुख परा बा, तोहरे गौनई सूझी बा। वकै बेचारी क हालत एकदम खराब बा, कुछ कई धई पौती नाई ना, त तू टहल वहल नाई कइले तू जाई के। कुल टहल परी बा घरे में, बर्तन तौ छिछियान बा, मोहार दुआर तौ गंधात बा, तोहरे इहे रील रील परी बा। काउ तू नौटंकी फाने हयू? कोहो बूढ़ा, हमहीं तुहका देखाई थी, वो खाती नाई का? अरे बहिनी, वकरे ऊपर दुख परा बा, यही दिन की ताई तो देवर देवरान सास हुआ थिन। आज ओकरे दिन पे ना हुअबू, त कहिया हुअबू? यक्कौ दिन त नाई कहिन कि ना खाई। बनाए बनाए धई दी थी, परसी परसी लई जाए के मसक लिया थिन। बहुत ज्यादा बोली ना बूढ़ा के बताए दिया थी। बहुत तोहरे खलती हुए, तू ही जाके बनक दे दिया कर। अरे चुप मारे रहा दुलहिन, ऐसा नाई कहे के चाही। काउ ना कही बूढ़ा, रोज तो दुधवा गार गार दे दिया थुआ के एक लोटा, गटक लिया थिन बैठे बैठे। वही कहे बिना मारी है, काहे ना कहतू कि जाके गाय भैंस लगाई लिया करे। हमहिन कोयरा पानी खवाई, हमहिन चली भैंसिया लगाई। और दूध पियावे ताई ले जाके दे दिया थे वड़ वड़ के। अरे राम हो राम, अरे ऐसा ना बोला दुलहिन, ओकरे ऊपर विपत परी बाटे, कुछ तो समझा। अरे का हमरे ऊपर विपत नाई परी बा बूढ़ा, हम ना हुआ यही घर के मनई? उनके ऊपर बड़ा दुख परा बाटे, हमार कुछ नाई रहे, हमार जेठ नाई रहे का? ये हमें दुखाई नाई ना। चुप मारे रहा बहिनी, तुहका तो कुछ कहबे बेकार बाटे। का चुप मारे रही बूढ़ा? चली तुहू के देखी और वनहू के देखी। यही भर का तो हम हई। अरे बहिनी, के कहे जोगवई का, ये तो एकदम अंगार भई है। ई बुढ़ंची तो और हमरे जीव का काली बा, जोगवई चली है। मनसेधू चला गवा, खाए खाए देह बनावती है। बनवाई थी हम देह। हाँ, ये कौने चक्कर में है? हाँ, लगाई थी हम दिमाग। अब बताई बहिनी, 6 महीना होइगा, कुछ करे धरे की मतिये नाय कहत। बोला बहिनी, के का देवर जेठा बैठा के के का खवावत हिन? ऊपर से एक ठो लड़िका यही बा हमार। अब तो कुछ ना कुछ हमका कराइन का परे। लावा चली गोबरा ओबरा पाथी दी, कंडिया वंडिया खड़िहाई दी। आखिर हमार देवरनिया काव काव करबे करे अकेले। हे भगवान, जवन दिन हमें देखाया है, उ दिन केहू के ना देखाया जिंदगी में। सात दुश्मनों का ई जिंदगी न दिहा। अबहीं कवन उमर रही हमार, हमका ई दिन देखाई दिहा। भौजी, ए भौजी। का बाय भैया? ए भौजी, तू काहे का हरदम रोवत ही रहत हू? का हमरे सब ना आए हई तुमका देखत नाय? काहे इतना रोवत हू हरदम हरदम? अरे भैया, का करी भगवान, हमका रोवावत आए तो हम रोवत हई। नाही भौजी, हमरे सब हई, हमरे सब वहीं जिंदा हई, तू रोवा ना करा। जवन घटे बढ़े हमरे सब देखब ना। अच्छा भौजी, तोहरे नैहरवा बियाहवा पारा बाय, तो जाए खाइए बाटे। हना लिया एक ठो धोती ले आए हई और झिनकू ताई एक सूट कपड़ा बा। दोनों जने जा तैयार होइ जा, ले चली हम छोड़ आई। अरे भैया, रहई देहे होते। अरे नाही भौजी, काव रहई दी, अब हमरे सब न देखब त के देखे तू? ई काव लइके आए हैं? अरे भैया, तोरे सब जने ना होते तो हमार का होत? कुछ ना होत भौजी, कुछ ना होत, हमरे सबके रहते तू रोयू ना। हाँ, रोवा ना, चिंता ना करा, हम हई। ओ छिन्नी गाड़ू। अरे चमेलिया के बापा, का वा लइके आए हैं? अरे चमेली के माई, जनती नहीं हा भौजी के नैहरवा नेवता परा बा, तो वह एक ठो धोती लाए है मीडियम में, वैसे हल्की फुल्की, और झिनकुआ के एक ठो कपड़ा बा। अच्छा, भले किहा लै आया। लिया भौजी, जा तैयार होइ जा दोनों जनी, बल्ले चलब छोड़ आऊ। अच्छा हे चमेलिया के माई, भूख बहुत जोर लागी बाटे, कुछ बनाए है नाश्ता वास्ता? चल दे खाई जल्दी से। उछिन्नी गाड़ू, बनावे खवावे ताई हम हई और साड़ी लुगा पहिरे ताई तहार भौजी हई? उछिन्नी गाड़ू, पहिले ई बतावा, का तू दियत रहा, का दियत रहा मने भौजी? अरे चमेलिया के माई, कुछ नाई रहे, वह एक ठो धोती रही और झिनकुआ के एक ठो कपड़ा रहा बस, और कुछ नाई रहा। उछिन्नी गाड़ू, तुहका वही दिन समझाई दे रहन है कि आज के बाद उनका पीछा छोड़ दिहा, कुछ लाई के दिहा ना, लेकिन तू मानत नाई है। छिन्नी गाड़ू, कौनो चक्कर चलता बा का? काहे के नाय मानत हौ छिन्नी गाड़ू, काहे नाय मानत हा? ज्यादा रुपया होई के बा तोहरे का? अरे नाही रे चमेलिया के माई, का हुआ ना कि भौजी नैहरवा जवैया है, नेवता परा बा, तो हम कहन लाई दी एक ठो धोतिया, उनके धोती वोती नाई ना, उहे पुरान पुरान बाय पहिरा थीन। जब हम कह दिहन कि आज के बाद उनकी ताई कुछ नाय लागबा, तो कैसे तू लइके आया? आज ऊ मार मारब तुहका ना कि तू आज के बाद तू छोड़िन दे पा भौजी का अपने। बताओ भगवती के लूटे, आज के बाद देबी कुछ अपने भौजी का? हाँ? देबा अपने भौजाई के ताई लउबा कुछ? अरे मारी माई रे, अरे छोड़ दे गटइया, छोड़ दे रे, कान पकड़ा था, आज के बाद कुछ ना लाई के दियब, छोड़ दे हमका, छोड़ दे। अरे मारी माई रे, मारे रही गटइया दबाई दे रही। आज तो छोड़ देहन छिन्नी गाड़ू, अब आइंदा कहियो देख लिहन ना, तो जहाँ वही गवा है ना, वही तुहू पहुँचाई दिया। बड़ा भौजाई वाला भवा है। वो मटका, वो मटका आपन तो खाए बैठिन गई, अब हमरे पाछे लागी है। अरे मोरे माई हो, अरे मोरे रमवा हो। अरे हे छोटकी है, ते काहे मारत है हमरे देवरऊ का? हमरे दोनों जने के बीचे में तू ना आवा करा, समझ गयू? अरे छोटकी, हम तोरे आगे हाथ जोड़त हई, आज के बाद न इनसे हम सुई दवाई मंगाउब, न कुछ मंगाउब, कपड़ा लत्ता कुछ न मंगाउब, लेकिन मारू ना हमरे देवर का। हे ज्यादा हमरे अगवा भिलभिला ना, बताई दिया थई जानियो, और जहाँ हमरे दोनों जनी रहा करे, हुआँ आवा ना करा। हाँ, जा वही बूढ़ा के लगे रहा। अरे छोटका, ऐसे काहे बोलती है? आज भगवान हमार बिगाड़ दी, तू काव काव कही डावती है। जाती है कि ना जाती है यहाँ से कि धकियाई तुमका, तब जाबो। अरे छोटका, ऐसे ना कहा जात है। अरे राम। चलिन जायो, हाँ, बता दिया था। अरे छोटका, ना कुछ बोला, आज के बाद हम कुछ ना मांगब इनसे, और तू से कुछ ना मांगब। अरे राम। जाती है कि ना जाती है यहाँ से कि दी एक आध हूचा? अरे मोरे रे बाबा हो। का हो भगवती का लूटू, केस बहुत महात है तोहार भौजी तुहका। ना मारा, ना मारा हमरे देवर का। जरूर कौनो चक्कर बा तोहरे सबका, तबे बहुत महात है। अरे नाही रे मलकिनिया, ऐसन कौनो बात ही नाही ना, काहे त एकदम पगलाई गए है। बोले ना, बोले ना भगवती काटू, नाही नहीं खून डाउब तुहका अब, हाँ। अरे मोरे रे बाबा, अरे मोरे मैया। अरे का भा रे हमार पतोहिया, का भा? ये अम्मा, वो नहीं छोटकू हमरी ताई एक ठे धोती लइके आए रहे। कहिन भौजी नेवता जाए के बाटे, हना लिया धोती पहिन लियो, चली जायो। अब वही देखते छोटकी बारी गई। अरे अम्मा, जवन नाय तवन कहती बा छोटकी। अरे, अरे माई। जाती हुए। ऊ कुछ कहे लेकिन हम तुहका छोड़ब ना। जवन घटे बढ़े तू हमसे कहा करा, हम लाइके दियब तुहका। अबहीं हम मरी ना है, अबहीं हम जिंदा है। अरे हे अम्मा, अब हम काउ करी, हमार तो दिनै खराब बाटे। ओनहीं हमरे झिनकू के फीस जमा करे के बाय, वही फीसिया जमा करवाई देतू अम्मा। कौनो खान हमार लाल पढ़ लिख लेते कि जान कहूँ आगे बढ़ी जाते अम्मा। अच्छा दुलहिन, तू टेंशन ना लिया, हम कहूँ न कहूँ चाहे जहाँ से हम व्यवस्था करके फीस जमा कराउब। अच्छा अब तू रोवा ना, और जा देखा नहाए धोए के खाना पीना खाई लिया एकाध कवर। हाँ, रोवा ना, अब कहूँ न कहूँ से हम इंतजाम करी थी फीसी के। ठीक बा अम्मा, तोहरे सहारा बा हमका। अरे दुलहिन, तू टेंशन ना लिया, हम जब ले जियब तब ले देखब तोहरे सबका। का बताई, कहाँ से जुगाड़ लगाई? अब छोटकी पतोहिया से मांगब तब उ तो चढ़ी लेना कुनवा पाल ले। अब बेटउआ से मांगब तो वहू का ना दिए दे। हाँ, अब कुछ ना कुछ हमहिन का करे के पड़े। जाई एक बोरिया गोहूँ निकाल ली भूसवा मा से, और उहे बेच के फिसिया जमा कराई दी। हाँ, लावा ही लागे बेच लाई, काहे से छोटकी गई बाटे खेते। का करी बहिनी, अब इहे गोहूँ लइके चलत हई बेच के, अपने नाती के फीस जमा करवाउब। हाली हाली ना भी जाई बहिनी, नाहीं कहूँ हमार छोटकी पतोहिया आई ना जाए। कहाँ चली है बूढ़ा, कहाँ? अरे मोरी माई हो, ई गोहूँ कहाँ लइके जाती है बुढ़ंचा, बोरियावा भर के? अरे दुलहिनिया। हकलात का है बूढ़ा, कहाँ लइके जाती है गोहूँ? अरे छोटकी गुस्सा ना, वही झिनकुआ के फीस ही जमा करे के बा, तो कहन कि बेच के लाई जाई, जमा कई दी। पकड़ के ना झटवा तोहार उखाड़ लिया बूढ़ा। रहवैया है घरा मा कि नाहीं रहवैया है? बतावा, हम चली गए खेते तो तू चुप्पे चुप्पे गोहूँ बेचे चली रही। यह दशा रहे बूढ़ा ना तो तुहू के निकाल दिया और तोहरे बड़की पतोहिया के निकाल दिया। एका जान ली, आज के बाद बिना हमरे ऑर्डर के हमरे घर का एक ठो लकड़ी तक अगर उठायु तो यह जान लिहू तुका खदेरिन के दम लिया। कल्लम ले चल के गोहूँ धरा घर मा। अब बूढ़ा सुन लिया, आज के बाद अगर बड़का का कौनो प्रकार से मदद करियो तो तुहू घर से निकाल दिया। ले जा धरा गोहूँ, बुढ़ंचा नाही त गोहूँ बेच के चली रही फीस जमा करावे। अरे दुलहिन, हमका माफ कइ दिया, हम तोहार कौनो मदद ना कइ पाउब। कह रहन बहिनी फीस के जुगाड़ करे के ताई। छोटकी हमका बोलै लाग, कहत बिया अगर उनका मदद करबू तो तुहका घर से निखारी दियब। अब का करी बहिनी, अब हम कवन उपाय करबै करी? हे दुलहिन, अगर हम तोहार मदद करब तो हमहू के न रहै दे घरा मा। ए मारा तू अब हमसे कौनो उम्मीद ना रखियो दुलहिन। अरे अम्मा, ई का कहतिया है? सब हमका छोड़ दियत बा, तुहू छोड़ दियतिया है। आखिर भगवान तो हमार बिगाड़े ना है, लेकिन कम से कम तोहरे सब तो हमार साथ दिया। का करी दुलहिन, अब तो हमारा हाथ गोड़ सब गिरी गवा। अब का हम कमाए लायक हई कि तोहार मदद करब? हम मजबूर हई दुलहिन। करे के ना धरे के, अब खाए के थरिया थरिया भाई। खर्चा एतनी बा, बेटवा का अलग खर्चा बा, महतारी का अलग खर्चा बा, के देखे तोहार खर्चा? तोहरी जाति काव काव नाय होई जात बा यही घर में। तोहरे चक्कर में बूढ़ा काल एक बोरा गेहूं बेचे जाती रही, उ तो कहाँ हम देख लिहन है, नाय ले गए रही उड़ाई के। कुल मिलाए के सारी जड़ तुहिन हयो। अब बर्दाश्त के बाहर होइगा, खपड़ी हमार सनक गए बा। अब तुहका हम घर में रहे दियब ना। जा, जहाँ मन कहे तहाँ अपन हेरी लिया ठिकाना। ए छोटका, ई काव कहतिया, कहाँ हम जाब? जहाँ मन कहे तहाँ चली जा, हमसे वसे मतलब नाय ना। ए नाई छोटका, ऐसा ना करा, एक ठे बेटवा बा हमार, कहाँ जाब हमरे सब? छिन्न होई जा, उखारी पारा, मारी जा, कुछ कह दिया, लेकिन हम हियाँ राखब ना तोहरे सबका। जा, जहाँ मन कहे तहाँ चली जा। अरे नाई छोटकी, ऐसा ना कर, हम झाड़ू पोछा बर्तन सब काम करब, लेकिन हमका रहाई दे घरा में। अच्छा ना, एकदम हम बिल्कुल रहाई ना दियब। जा, जहाँ मन कहे तहाँ चली जा। ले आया अपन गठड़ी तुम्हारी और लेके खसका। पकड़ा अपन खंजड़ी तुम्हारी और निकल हियाँ से। हाँ, अपने बेटा के ले जा। ये तो सबकी ताई कौनो जगह नाई ना। ए नाई छोटकी, ऐसा ना कर, खाली एक्के रोटी हमका दे दे, हमरे बेटउआ का एक्के रोटी दे दे, लेकिन हमार घरा ना छोड़ाओ, घरा से ना निकालो हमका। अच्छा ना, अब एको मिनट ना रहे दियब तुहका यही घर में। अरे छोटकी, कुछ तो रहम कर, भगवान वैसे हमार बिगाड़े हैं, तहे तो कुछ दया देखाओ। आखिर कहाँ जाब हम अपन लड़िका लइके? कहूँ चली जा, हमसे मतलब नाई ना। का भा मम्मी? कुछ नाई भैया, कुछ नाई। तो कैसन चाची तहिका डांटत हिया? कुछ नाई भैया, अब अपने सबकी ताई हिया जगह नाई ना। ई कौन बात करत है अम्मा? चल हम बात करत हई। नहीं भैया, कुछ ना कहा, तोहार कौनो बात ही ना लहे, जौन कहा तई हम करा। चला हमरे साथे चला, दुनिया बहुत फैला है बा भैया। चला भैया, भगवान खिया देरी बा, अंधियारी नाई ना। कहूँ न कहूँ ठेकान लगाउबे करिहे भगवान। जा, उछिन न हुआ। बड़की दुलहिन, तू ई ठीक नाई किहिउ। हाँ, कम से कम भगवानो का डरा। चुप्पे मारे रही बूढ़ा ना, अब तू खदेर दिए बेका जान ली। ज्यादा टिपी टिपी करबू तो। माई रे, ई हमरे गुरुजी के घर हुए। चल देखी गुरुजी से कुछ मदद मांगी। गुरुजी! अरे बच्चा झिनकू, ई कहाँ कैसे? गुरुजी, आप तो जानते हैं, हमार पिताजी एक साल होइगा, एक्सपायर होइ गए। हाँ बेटा, एका तो हम जानते हैं, लेकिन भवा का, ई सामान वामान लेके सब कहाँ जात है? अरे गुरुजी, हमार चाची हमरे सबका भगाए दीहिन, कहिन तोरे सबका घर मा ना रहइ दियब। अब कहाँ जाई हमरे सब? गुरुजी, आपै हमरे सबका शरण दइ दिए। हमार लड़िका पढ़े में बहुत तेज बा, अगर कुछ सहारा दइ दइहें तो अपने बेटउआ के पढ़ाई लिखाई के कुछ बनाई दियब गुरुजी। हम आपके घरे चूल्हा चौका बर्तन गोरू बछरू सब देखब गुरुजी, खाली हमरे सबका शरण दइ दिए। झिनकू बेटा, तोहरे घरे वाले बहुत गलत किहिन तोहरे साथे, लेकिन तोहे सब चिंता ना करा। चला तो सबका एक घर दइ दिया था, वहीं में रहत जाया। और तोहार माता जी अपन जौन काम धंधा बा घर का करिहैं, तुहका हम अपने स्कूल में बहुत मेहनत से पढ़ाउब और कुछ ना कुछ तुहे जरूर बनाउब बेटा। ठीक बा गुरुजी, आपका एहसान हम जिंदगी भर न भुलाब। अरे नहीं बेटा, हमार एहसान का कौनो बात नहीं ना। चला चला, तो सबका देखाई दी घर। जब से मोटकी चली गई तब से आनंदे आनंद बाय, लेकिन इहे बा टहलिए कुछ ज्यादा करे के पड़ जात है। रहत रही त एकाध दू टहल कई लेती रही। चली छत पर गोहूँ फैलाए है, उतारी लाई। अरे भाई माई रे, अरे गोहर लगाओ, गिरेन, गिरेन, मैया रे, अरे बापा रे, गिरेन। अरे राम हो राम, अरे मोरी मैया रे, टूटी गई पंजरिया। अरे काव भा रे छोटकी, काव भा? अरे अम्मा, छता पर से गिर गए, टूटी गई पंजरिया वजरिया। अरे मोरी मैया हो। चला बहिनी, करम दंडवा त मिलबई करे ना, जवन करे है ओका भरे के। ए बुढ़िया, काव बरबरात है? नाय कहती है कि चोटाई गयन, ले चले सुई दवाई करावे, बरबराती है बूढ़ा। अरे ए भैया, भैया रे, अरे जल्दी आओ, जल्दी आओ। ए देखो छता पर से कूदी परी छोटकी, ले चले का दवाई ववाई कराओ। अरे राम, ई कैसे छता पर से कूदी परी? छिन्नी गाड़ू, लइके चला जल्दी डॉक्टरी हमका। अरे मरी माई हो, मरी गए रे। ले जा भैया, ले जा, ले जा, सुई दवाई करा के लइके आओ। जा भतार काटो जा, बहुत दुख देहे है हमरे बड़की पतोहू का। अब भोगबू ना, ये जवन करत है यही भोगी के जात है, अंते कहूँ ना। का जानी कहाँ हमार पतोहिया बाय, हमार नतिया का जानी कहाँ बाय। भतार काटो घर से खदियर दिहिन हमरे नाती का, हमरे पतोहू का। भले गिरी गई भतार काटो, भले, भले टूटी के टेंगरिया। लिया भैया, पहुँच गए अपने गाँव में। वह देखा, वह आगे अपन घर देखात बाय। चला देखा जाए मम्मी, चाची वाची कौने हाल में हईन। हाँ, चला भैया देखी, बूढ़ा हमार का जनी कैसे हई बेचारा। पाए लागी दादी। अम्मा पाए लागी। अरे क्या हुआ भैया, चिन्हती नाय हई? अरे अब दादी हम तहार झिनकू। अब हम तहार बड़की पतोहिया अम्मा, चिन्हिउ नाय? अरे माई रे माई, हमरे जेठानिया का बेटउआ पुलिस बानी का। अरे का भा छोटकी, तहिका का होइगा? अरे दीदी, हमका करम दंड मिला बाय, जैसे तोहरे साथे करन वैसे हमरे साथे भवा। अरे दीदी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ए छोटकी, ऐसा ना कहू तै, अब हमरे सब आइ गई, अब यहीं रहब हमरे सब। अरे मारी माई रे, आइ गए हिस्सा लिए। चला काव करबै करब, गोड़वा टूटि गवा, वैसे कुछ करे धरे लायक नाय है। अरे चाची, पैरवा टूट गया बा, चाचा दवाई ववाई नाय कराइन? अरे भैया, कहूँ काम धंधा पौते नाय है तोहार चाचा, पैसा हइये नाय ना, कहाँ से दवाई करावे? अरे चाची, अब तू परेशान ना हुआ, अब हम आइ गए हैं, अब हम तोहार सुई दवाई कराउब, चाहे जितना रुपया लागे, हम तोहार सुई दवाई कराउब अच्छे से। अरे भैया, हम तोहरे साथे केतना गलत किहन, लेकिन तू सब आज हमरे गिरे दिन पे ठाढ़ होइ गया। हमका माफ कइ दिया जीजी, ए हमार झिनकू भैया, हमका माफ कइ दिया। तो ठीक बा छोटका, कौनो बात ही नाय ना, माफी वाफी ना मांगा। हाँ चाची, उठा, चला चला, हम तुमका अच्छे अस्पताल में भर्ती कराई और बढ़िया से इलाज कराई। देखियो नानी, देखियो, एकै गटई काटे रहियो, वनही तुम्हें सहारा बन गए। यही से कही थी कि केहू के साथे गलत नाई करे के चाही।